बताई बहिनी लोगन, बुढ़ापा पर के देह मुड़बा बहुत बत्थाला। काहे कि त हमरे तीन पतोह हइन बहिनी लोगन, लेकिन ती एक्को पतोह हमार ख्याल नाई रखतीनी। का बताई बहिनी लोगन, एकदम से मुड़वा फाटल जात बा दर्द के मारे। बुढ़उओ हमार पता न कानी कहाँ है, नहीं तो नहीं से कहित जात एक आध खराक बजरिया से दवाई वाई ले आवत। आह, अरे दादा रे दादा, अरे बप्पा रे बप्पा, अरे मैया हो, पीरा के मारे एकदम से बर्दाश्त नाई होत बा। हमार बहिनी लोगन, बहुत नीक के मौका समय बाय बुढ़िया के बहलावे फुसलावे के। हाँ हमार बहिनी लोगन, अबहिन बुढ़िया बीमारी बाय, सेवा सत्कार कई के कुली अपने नाए गाए कराए लेब। इतना बड़ा बहिनी घर दुआर देखती बाटू, वह गए में तीन सझियरे रहिए। अगर बहिनी बुढ़िया के मनसवाए के अकेले कुली अपने नाए गाए कराई लेबे। का भइल हमारी अम्मा, तबियत पानी नाई नीक का? त जा हमारी अम्मा, तोहर तबियत पानी नाई नीक बा, त हमसे एक दाई कहले होत। रुका हमारी अम्मा, अबहिन लइके आवत बाटी हम गंगे तेल, आ धई के बढ़िया से अब्बे मालिश कइ देब हमारी अम्मा, तू झट से नीक होइ जाबू। तोहार दर्द पीरा छूमंतर होइ जाई। जा हमारी अम्मा, तू दर्द के मारे तड़पत बाटू, जे एक्को दाई हमें कहले होतू। मने दू जने नाई सुनतिनी हमारी अम्मा, हम तो सुनबे करित, हम नाई वहाँ दोनों जन मेर बाटी। हमारी अम्मा, हमार जियरा दूसरे मेर बाय, केहू के दुख तकलीफ देखिल हमसे देखल ना जात। तू तो हमारी अम्मा बाटू, महतारी समान बाटू। रुक जा हमारी अम्मा, हम गंगे तेल लइके आवत बाटी, कौनो ढेर बहसबाजी नाई बाटे। अरे हमार बहिनी लोगन, जतने बुढ़िया के मनसवावले रहब तेल ओल दबाई के मुड़वा पे, वतने बुढ़िया हमें मानी। और का हमार बहिनी लोगन, कुछ पावे खातिर कुछ खोए के पराला। तनी बहिनी सेवा सत्कार करे, अगर कुल चीज मिल जात बा, त का भयल सेवा सत्कार करैनी? तब का हमार बहिनी लोगन, हम दिमाग से सोचिल, दिमाग से। चला हमार बहिनी लोगन, तीनों पतोहिया मन से एक पतोहिया त हमारे निकरली लायक खोज खबर लेवे खातिर। चला बहिनी लोगन, अबर हमें का चाही? का बताई हमार बहिनी लोगन, बड़ा महंगोर तेलवा बा, लेकिन त का बताई बहिनी लोगन, जगहिया जमीनिया घरा दुआरा से नाई महंगोर बा। चला दबाई दे, का करी बहिनी लोगन, हमार त हथवो पिरात बा। बुढ़ंची के देहिया मुड़वा नाई करे के मन करत, बड़ी घिन्ना लागल हमरे। का करबू बहिनी लोगन, साली साली भले नहाबा नाई करे, जियता गन्हाले कि एकर देह मुड़ करी, लेकिन त का करी बहिनी लोगन, चली आज दबाई के आ बिहान अंगूठा के निशान लगवाई ले बहकाई के। हाँ बच्चा, तनी निक से दबावा। हाँ बच्चा, बहुत आराम मिलत बाय, तनी बढ़िया से हथवा गोड़वा दबाए द्या। हाँ हमारी अम्मा, अब नाई तोहार हथवा गोड़वा दबाए त केकर पड़ोसी वालेन का जाब दबावे? तू हमारी अम्मा जवनी बाटू। राज रियासत हिस्सा बखरा खेत बारी तोहार लियई, आ काहे जाई पड़ोसवन वालेन का सुने? देखा बूढ़ा, जवने पतोहियन के देख देख जरत रहलू है, आज उहे पतोहिया कामे आवती हइन। यही के नाते कही बूढ़ा, मत जरा देख देख पतोहियन के। ए बाबा, जाए द, जाए द हमार बाबा। अगर हमारी अम्मा हमें की नाई इतना बोलतीन, डांटतीन, गसतीन, त हमने अपने मन का होइ जाइत। इतना जरूरी है हमार बाबा गार्जियन के बोलब, डांटब, फटकारब? का करी बच्चा लोगन, त हलहे लोगन खातिर बोलत, डांटत, फटकारत रहनी है। कौनो नुकसान ज्ञान होए जानत बाटा, पुरनिया वक्त पे नाई देखी जाते, कुछ नुकसान फायदा होला त यही के नाते बच्चा लोगन बोली दे, लेकिन तोहर लोगन के दिल से कहियो बुरा नाई सोचली। हाय रे रामा रे रामा, वाह रे दखिनहिया, ता तो बहुत बड़ी खिलाड़ी निकरली है। जौने बुढ़िया के देख देख रोज जरती रहली है, आज उहे बुढ़िया के जाए के देह मूड़ करती बाय। बीमारी है का बुढ़िया? लगत बाय मर जाई का, नाई बची। दखिनहिया बगल लावी के तक कुछ करती नाई, करती नाई। का भयल हमारी अम्मा? तोहर तबीयत नाई ठीक बा हमारी अम्मा? तोहर देह मूड़ पिरात है? हे हमारी अम्मा, बतावा तोहर का खाए पिए के मन करत बा? बतावा हमारी अम्मा, तोहर लेवा चुटकार चुटकार बना बना खियाई हमारी अम्मा। हाँ हमारी अम्मा, कौनो टेंशन मत लिहा, तोहरे तो पतोह बाटी न। देखा हम बड़की पतोह बाटी। हाँ हमारी अम्मा, हमरे वास्ते तोहे कौनो तकलीफ ही नाई होई। हाँ बच्चा लोगन, का बताई, अब तो जनते बाटा पुरनिया पर के देह बा, कपार बथत बा, देह ऐंठत बा। देखा हमार कौनो आशा नाई बा, केतने दिन हम जियब बचब कि मरब, का होई, का लिखल बदल बा देहिया का हमरे। ए हमरे बूढ़ा, यह गहमती बोला, तोहरे बगैर हम नाई जी पाइब। हमार करेजवा निकरि जाई। ए हमारे अम्मा, बतावा तोहर का खाए के मन कहत बा? पकौड़ी छान लियाई? हाँ हमारे अम्मा, तोहर चटकार चटकार खाए के मन कहत है। रुक जा हमारे अम्मा, हम अब्बे पकौड़ी छान के लियावत बाटी। ई तो बड़कियो जिज्जी लगत बा जाड़ी के चक्कर में है बहिनी लोगन, लगत बा हमार दाल नाई मोटका भैंसियो गले दीहे। ले हमारी अम्मा, देखा तुहे खातिर गरमे गरमे पकौड़ी छान के लियावत बाटी, और हमारी अम्मा दूनो मेल का चटनी तीखी मीठी लियावत बाटी। जवन हमरी अम्मा के पसंद रही तवन हमारी अम्मा खाए लिहे, मरचवा देखा तली लैनी है। हाँ हमारी अम्मा, जवन तोहार कुछ खाए के मन करी हमसे फरमाइश करया। हमरे जियत जी अम्मा तू टेंशन एक पैसा का नहीं लिहा, आपन जनवा हम दे देब हमारी अम्मा तुहे खातिन। देखलू बूढ़ा, तोहर पतोहिया तुहे केतना मोहाइनी कुल, केतना मानैनी कुल, केतना प्यार देखावैनी, केतना दुलार देखावैनी, लेकिन तू नाही, आठो छन्न पतोहियन के देखी देखी जरती रहलू। अब देखा ये गिरानी वखत पे पतोहिए काम आवत बाटिनी। अरे दादा रे दादा, ई भिनौखवा भिनौखवा हमरे घर वाले के का होई गयल बा? आज सब एकजुट भयल बा। आ दखिनहो जिज्जी बौराइ गइलिन का? बुढ़िया के देखा नाई मांगे, आ आज दिए ही मूड़ करती बाटिनी। आ ई बड़की जिज्जी पकौड़ी अकौड़ी तली के भिनौखवा भिनौखवा कहाँ लइके भागती बाटिनी? नहीं त हमार बड़की जिज्जी 12 बजे के पहिले सुत के नाई उठे। आ आज इनके हाथे में पकौड़ी के प्लेट बाय, आ उहो बुढ़िया वाला लइके जाथिन। कहीं बुढ़िया बहिनी लोगन त मरे वाली त नाई बा, हमें नाई पता। अरे बहिनी लोगन, हमरे घरा वाली ऐसे हैया है, घरा में हमरे का होई जाई ना, हमें पता नाई चलती। हाँ, हाँ, बहिनी लोगन, कउनो यह राजनीतिये पकती होई। दुनो जने सोचत होइहें मिल के, सेवा सत्कार कई के, बुढ़िया बुढ़वा के बहकाए के, हिस्सा बखरा लई लेई, आ दखिनहिया का पत्ता काट देई। हाँ, बहिनी लोगन, ऐसे प्लानिंग कुछ चलती होई। ओहो हमार बड़की जिज्जी, ई बूढ़ा माई के का होई गइल? रोज इतने बढ़िया से हंसती बोलती रहनी निये, आ टहरती घूमती रहनी, आ आज अचानक से का होई गइल बाय? इहो आइ गइनी भतार काटियो, नहीं त बहिनी लोगन सजले संवरले से फुरसती नाई पावे, आ आज काहे कैसे बहिराए आइली। नाई लौकत बा, बूढ़ा के तबीयत ही नाई ठीक बा, सब घबरायल बा, सब परेशान बा। ए हमारी अम्मा, तू जल्दी से नीक होई जा, तू बैठी बैठी यही दुआरवा रखाया, तुहे नीक नीक हम बनाई के खियाइबे। और ए हमारी अम्मा, तोहार सेवा सत्कार कइके हम जन्नत कमाई लेबे। ई होए का गयल बा यहाँ लोगन के? बहिनी रे बहिनी, हमरे लायक कउनो कमवा नाई बचल बा। अब हम काव करी बुढ़िया के मनसवावे खातिर? हाँ, हमार बहिनी लोगन, लियावा एम्बुलेंस के फोन लगाई के बुढ़िया के अस्पताले लियाई जाई। ए हमारी अम्मा, देखा घरे बढ़िया से इलाज नाई हो पाई हमारी अम्मा, अब तनकी खातिर कउनो बात हो जाई, जिंदगी भर हम अपने आप के नाई माफ कर पाइब। एम्बुलेंस बुलाती हमारी अम्मा, चला तू अस्पताले, वही तोहर बढ़िया से सुई दवाई कइराइ जाई। नाही बच्चा, तोहार लोगन हमरे बारे में एतना सोचत बाटा, एतना ख्याल रखत बाटा, उहे बहुत बा हमरे खातिर। हम बहुत सौभाग्य वाली बाटी, हमरे तीन तीन पतोह मिलल बाटिन, वो तीनों लायक मिलल बाटिन। ए बुढ़ऊ, हमरे तीनों पतोहिन के हमरे मरले के बाद हिस्सा बखरा बराबर बांट दिहा। हमार कुल गहना गुरिया हमरे तीनों पतोहिन के दिहा, बिटियन के त दिहा मत, बिटियन के हाथ न लगावे दिहा हमरे गहना गुरियन पे। बिटिया पावे त खुनवा चुस के उठा लई जाए। कम नाई बूढ़ा उठाए उठाए देहनी अपने बिटियन के, कम ढोए ढोए नाई लई गईनी हमार बिटिया वे भतार काटी ले ले। आज बहिनी गिरानी वक्त पे वन्हन के समय फुर्सती नाई बाय, हमें देखे आवे भर के। ए हमारे अम्मा, देखा ज्यादा टेंशन वेंशन मत लिया, आ हमने तो हइये बाटी तोहर सेवा सत्कार करे खातिर। बिटियन के कमी नाई महसूस होवे देब हमारे अम्मा, बिटिया पतोह दोनों बन के हमने तीनों जने रहबे। हाँ हमारे अम्मा, खाली अपन गहनवा बराबर बराबर में बंटवाए दिहा बुढ़ऊ बाबा से। बहिनी लोगन, हमरे बुढ़िया के बड़ा गहना बाय। चला बहिनी लोगन, कम से कम बिटिया के मोह त खतम भइली। हाँ बहिनी लोगन, नहीं त कुल गहना उठाए के बिटिया वे लई जाती नी। ए बूढ़ा, देखा आगा मत बोला, तुहे कुछ नहीं होवै देब, यमराज से लड़ी जाब तुहे बचावे खातिन। यो बुढ़ऊ जवन बाय, इनाई कि झट से बुढ़िया के मारे दे, आ फट से गहना गुरिया के बंटवारा होए बहिनी लोगन। हाँ हमारी अम्मा, यह गमती कहा, बहुत रोवई के आवत बाय। तू ऐसे हमारी अम्मा रहा, दुआरवे पे रहा, दुआरवे रखावा, उहे हमें खातिर बहुत बाय। और का कही बहिनी लोगन, मरद के घरे नाई मने में तकलीफ देवे के चाहिए। अब तो हमने सब जने जानत बाटी कि बुढ़िया नाई बची, मर जाई। हाँ बहिनी लोगन, कम से कम ओकर गहनवा लई जाई तो ओकर आत्मा दुखी कई के नाय। ए हमारी अम्मा, तुहे कुछ नाई होई, तुहे जल्दिए से आराम मिल जाई। हाँ बच्चा लोगन, हमहू तो मनावत बाटी अबहिन अपने हाथे पैरे पे खड़ा होई जाई। इतना नीक हमार परिवार बा, अबहिन हम फिर से अपने परिवारन के साथे रहे चाहत बाटी। हे भगवान, हमार मौती मत दीहा। नाई मरी का बहिनी लोगन बुढ़ंची जल्दी से? ई तो अबहिन जिए चाहती बाय। तबले को ओकर बिटिया उटिया अइहैं बहिनी लोगन, फुसलाए ले जइहैं, गहना उहना उठा ले जइहैं, हमने कुल कह धई के बेकार होई जाबे। ऐसन न सोचा हमार बड़की जीजी, कुछ नाई होई। नाई देखत है बुढ़िया का हालत, ज्यादा दिन नाई जी बुढ़िया, कहले से का होला। हाँ ललकी, ऐसे नहीं हो कि बुढ़िया ज्यादा दिन ले नहीं जिए, बहुत ज्यादा ज्यादा मुश्किल 10 दिन ले नाटक होई, ओकरे बाद त नाई बहिनी कुल काम कैल होई हमरे बस के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।